अम्मा, पालक लै आयु? हाँ मोटकी पतोहिया, तई दाली खाए का मन रहा, अपन दाली मइहाँ, उर्दे क दाली मइहाँ छाड़ी दिहिस एक मूठा, तई छौंकी दिहिस हींग वींग लगाए के बढ़िया। लायन है बब्बनवा के खेत से। अच्छा ठीक है सासू अम्मा, धर दिया जा, दे दिया जा रसोइया मइहाँ, छोटकी चढ़ाई दिए दाली। छोटके, ए छोटके, दाली पालक खाए का मन। कहि के फोन हुआ है, ये तो जानो दीदी के है। हेलो। Hello, hello. हाँ, बम्बई वाली दीदी, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। का होई रहा मोटका? अरे दीदी, का होई, सबेरा में, सबेरा में बासन धोइत है, छोटका एक जनी चूल्हा बारे है, मंझला हमारी गई कंडा पाथै। हाँ दीदी, सबेरा में, सबेरा में बड़ा काम रहा था। अच्छा, अच्छा, हम कहा तनी हाल चाल ले ले, बहुत दिन से बातचीत नहीं भई। अरे दीदी, करइया तो हमहू रहेन, मगर हमें मोबाइल मइहाँ रिचार्जे नहीं रहा, का करी? चला, कौनो बात नहीं, हम कर ली ना। अउ बताओ दीदी, जीजा उजा ठीक है सबका? लड़िका वड़िका ठीक है? हाँ, हाँ, सबका ठीक है। हम कही तो घुघुट्टा है, चुप्पे चाप ई साग बनाई लियो, ज्यादा नौटंकी बतलाए के जरूरत नहीं, नहीं आने बियालन उठा के मरबे तुम्हारे मुँहे पइहाँ। पत्ती दिया से चक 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 लगाया। अरे बाप रे बाप, जाना छोटकी से या सास से लड़ाई होइ गए का? ए दीदी, फोन रखा तई, हमका लागत देवरनिवा से हमारी सास से लड़ाई होइ गए। तई बाद में यहाँ तुमसे बात करबे, देखी जाए तई। अच्छा चलो ठीक है, बाद में यहाँ बताया जा सुबह, जा समझौता कराओ जाए। अरे हाँ दीदी, जाई देखी जाए भला, का जनी का होइगा, सास माई बहुत तेज तेज चिल्लाई रही। हम कही तो घुघुट्टा ही तो ऐसे जतना हम कही तो वतना करू। आई नहीं होई गे हमारी देवरानी में हमारी सास में लड़ाई, ना तो छोटकी कम बहिनी ना हमार सास कम। जाई देखी जाए बहिनी। हम कही तो घुघुट्टा है कि डार दिया, का डार दिया पालक। सासू अम्मा हम कही दी ना, हम डार दिन अलहरी के दाल, हम उड़द के दाल ना बनउबा अलगे से, तुम्हारी पालक खातिर। अब कहा तो यही अलहरी वाले में डारी दई। बड़ी भेड़वैया मेहरिया है, हम कही तो घुघुट्टा ही, यह दाली बाद में बनाई से, हमार उड़दे के दाली में सकपहिता खाए के मन है पलाकी का। अब बनाई दे चुप्पे चाप, नहीं बतोही का बतउबे अच्छन से। देखा सासू अम्मा, आज खाना बनावे के नंबर हमार आए, हमार आए माने हमार, जौन मन होई जौन बनउबे। आ जब बड़कई जिज्जी का, मंझलई जिज्जी का नंबर आवे, तब उनसे बनवाई दिहो। अब हम सकपहिता ना शाम का बनाऊ ना सबेरे, जब तक हमार नंबर रही। जौन मन होए जौन जाओ कर ली जाए, नहीं अलगे चूल्हा बारी के जाओ बनाई लिया जाए। देखियो बहिनी, देखियो, ई बीत के है हमारी पतवा है, ई बीत के। अरे का भवा रे छोटकी, काहे लड़त जातू? का होइगा सासू अम्मा तुमहू? अतरिच का लीला करा करतू। कबई एक्का दिन नहीं होता कि शांति से घर अपन जौन है खावा पिए होई जाए। हमका शांति से अपन काम करे दियो। हम पीसे रहन दाल, हमका दाल तई पीस लिए दियो, संझक बानी कढ़ी। अत्ती समय हम अलहरी के दाल बनाए रहन। हमार ज्यादा दिमाग खराब करे कोशिश ना करो। मने का होइगा छोटकी? अरे मने बूढ़ा पालक लाई है, मने पालक वही दाल में छाड़ दी। आ कही तहा बड़कई जिज्जी के लावे यही, जौन है कि बटैया में छाड़ी दई, एम अलहरी के दाल डारेन। तो ई कहती ना, ई का उतारी के उर्दे के दाल में डारो। इन्हन के तो सत्तर नौटंकी आवत है, का अलहरी के दाल में पलाकी न खाए के चाही? अरे सासू अम्मा, आज अलहरिन के दालिन में यहाँ खाई लियो, काल उर्दे के दाल वाल में यहाँ तुमका सकपैता बनाई दीन जाई। अब घुघुट्टा ही तो आई हमका बात बतावे, पाठ पढ़ावे। मने देवरानिन के कही तिलिया है, सास कोहरिया कबो बतलावे ना करिहा जिंदगी में यहाँ। तुम दोनों की दोनों लोले लाल की नानी हलवाई के पठिया होई गई, हलवाई के पठिया। खाए खाए चर्बी जामी है ना चर्बी। जब मनन के घर में खाए का नहीं मिला तो ना कौनो चीज, तब पता चलत है। अरहरी के दाल तुमका पता कतनी महंगी है। रोज अलहरी के दाल खातू, रोज अलहरी के दाल खातू। मटर मटरी तो कब खाबे ना करिहा नानी होरी। राजा सेठ की बिटिया होई रही, राजा सेठ की। देख लिहा बड़कई जिज्जी के का बुढ़ंची का, एक बात में कतनी बात सुनाई दे। मने जैसे एक घर में अंत बहिना अलहरी के दाल आँखिन दिया खा, अपने मइके मइहाँ अलहरी छोड़ कबा कौनो दालिन नहीं खावा हम। अलहरिन खाई तरहन, मटर मटरी तो कबा जिंदगी में खाते नहीं रहन। हाँ, करोड़पति के बिटिया घुघुट्टा, हाँ? अलहरी के दाल छोड़, अब कौनो दाल इनके महतारी बाप इनका नहीं ठोसाइने, लीलाइने। अलहरी के दाल, इतनी महंगा अलहरी के दाल लाए लाए रखा, आ सब ठूस लिया है। आ कही तो तीन पालक बनाई दिया उर्दे के दाल इन मइहाँ, तो उन कानवा ठेठी दीनी नहीं सुनते। अच्छा ठीक है बूढ़ा, ज्यादा चंचा ना आओ ना। ला, ला पालक ला, हम बहन बनाए रही तुमका अलग चूल्हा बारी के। नहीं अलगे ना बनी, बनी तो यही बटुई में, यही चूल्हा में बनी। अलगे हम ना बनउबे, काहे अलगे चूल्हा बारे? घर में एक चूल्हा है तो एक ही चूल्हा में खाना बनी। देख लिहा बड़काई जिज्जी, एका बुढ़ंची का, एका बुढ़ंची का इहाँ अलगे ना बारे दई कि अलगे बारी के चढ़ाई दियो। मने एका अलहरी के दाल खवावे का नहीं हमका पंचन। मने सबसे ज्यादा अकरास तो जब अलहरी के दाल बन रही, इमा या फूकी गए, जरी बुताई गए। अरे सासू अम्मा, तुमका दाल से मतलब है कि तुमका चूल्हा से मतलब है? तुमका दाल से मतलब, तुमका सकपैता खाए के मिली। मने पलाकी यही ठे रखी दियो, तुमका बस सकपैता मिली। देख लिया भैया बाबू बहिनी लोग, ई नानी हुन के राज चले, त ई सब खुश रहे नानी निहोरी, मने हमारे घर, हमहिन कहिया धौंस जनाई जात, हमरे घर मा हमार नहीं सुनी जात। मने नानी हुन के राज चले का चाही, तब नानी होरी खुश रहे। इन दपारी बनाए के बैठाई दे रानी, रानी लक्ष्मी बाई। हाँ? बस कर अच्छा बूढ़ा टूढ़ा, नहीं अबहिन उठाए के पटक द्याबै यही ठैया, नहीं ज्यादा बातें ना आवे। एक बात कहिया ना हत्था के बात बनाई लेती बुढ़ंचा। हाँ? देख लिहा बहिनी, अब का बताए अपनी पतवाहन कहिया। आजकल की पतवाह बहिनी, सासन के तो कब्बा सुनती नहीं ना, सास सुने पतवाहन का। हाँ बहिनी, यह जमाना ही आ गवा। बुढ़ंचा, जमाना यह नहीं आ गा, तुम्हारी जैसी सासू होती ना, तब नहीं पतवाह सुनती। कई बीत के हुए चाहे घुघुटाही तोहिन बताई देना, बड़ा ज्ञान बघारत तब। अरे तुम जाए ठैया से सासू अम्मा, जाओ, ला पालक हमका दिया, जाए ठैया से निखरा जाए। ए नहीं तब बासन मांजित रहन वह नहीं मांजे दिन, यहाँ कर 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 लगाए। हमारी बम्बई वाली दीदी फोन आवा, अब उनसे बातों नहीं करे का पाना। जाए ठैया से ला पालक हमका। लिया पालक, हमका बनी मिला के चाही सकपहिता, बढ़िया बढ़िया छौंकी बघार के बनाई दियो, हींग हींग किंचा भर डार दियो। नानी हमारी राज चाहिए, राज पाठ इनका दे दिया नानी हुनका, तब खुश रहा नानी हमारी। हम कही तो बड़कई जीजी बनाओ ना, जतना बुढ़िया हमका पंचन का सुनाई के गए, आज एक दिए ना पालक, आज सकपहिता बनाए के दियो ना बड़कई जीजी। अच्छा रहे दे तो ज्यादा चिल्लाना, हमार पंचन का जौन फरज है जौन करी था, हमार सास आई, अब हमहिन पतवाह है, हम नीचे रहबे, छोटी रहबे उनसे। अरे तो बड़कई जीजी, हम कहाँ कहित कि हम उनसे बड़ी बना चाहित, मगर देखे नहीं बुढ़ंची का कतना सुनाई गई एक पलाकी के ऊपर। तोहूँ तो घुघुटाही, अरे कही देती धई जा हम बनाई द्याबै, डार देती है बटी उतार के, उर्दे के दाल में डार देती, अपन पंचबादी में यहाँ अरहर की दाल खाई लीन जाता है पकाए पुकोई के। आ जौन कहा करे बुढ़ंचा सुन लीन करो, नहीं तो ना कर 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 घर मा रोजे कर करौआ नहीं नीक लागत। रोजे कर करौआ ठीक नहीं होत, अच्छी बात ना है। पंचायत ना करो दुई जनी, हमारी बुराई ना करो, बनाई लिया, बनाई लिया सीधे से तरीके से, मैं लागी भूख है, यहाँ पंचायत करावे खातिर नहीं बैठाए ना। अरे सासू अम्मा, तुम्हारे रहाई से नहीं आता है। अरे जा बैठा जाए भाई, 2 मिनट में थोड़े बन जाई, पाके में थोड़ा टाइम लागी जा। या बुढ़ंची के रहाई से कहाँ होई? बुढ़ंची ही हमारी पंचन की बातें सुने, बातें कि कहूँ पतवाह माँ पच्चे बुराई ना करती हूँ बुढ़ंची। गई बुढ़ंचा। चलो काटा बड़कई जीजी, थरिया वरिया ले आओ, काटी लियो, चढ़ाई दियो, यही चूल्हा में चढ़ाई दियो। हाँ बहिनी होरी का करे, सास सासे रही, पतवाह पतवाह रही, का फायदा बहिनी लड़ाई करे बिना मतलब कहीं। हाँ, अपन जौन कहे जौन कर दिए के चाही। आजकल के पतवाह बहिनी बनावे खवावे से घबराती हैं। और जौन पहले के सासू बहिनी रही, कुछ 70 आइटम बनवाए लेती रही, तब वह आदत परी रहत है कि पतवाह आई, यह करवाई लियो, वह करवाई लियो, वह बनवाई लियो, वह बनवाई लियो, सब धर का कसर पतवाहन से निखरती हैं बहिनी। हाँ, तो बहिनी अपना आप का मजबूत करके रखे के चाहिए कि जौन सासू कहे बनाई लिए, पहले पहले उनका बनाए के उनके मनपसंद का खवाई दिए, बाद में यहाँ अपना पंचन का चाहे जे बित का बनावे खाए। जब वही खुश है तो हमहू पंचे खुश है। अब बड़ी चढ़ी आई का बहिनी उनसे लड़ाई। तो संध्या बहिनी कही ना कि हमार नाम नहीं ले तू। अरे संध्या बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नाम काहे नहीं ले बहिनी, बीच बीच में यहाँ वीडियो में यहाँ कब्बो कब्बो नाम सके ले लीन जात बहिनी। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। संध्या बहिनी ज्ञानपुर से हैं। हाँ अच्छा बहिनी, यहाँ बताओ ज्ञानपुर मतलब का गाँव का नाम है कि जिला? हम समझे नहीं ना अबे तक का। यूपी में पड़त है, कहाँ पड़त है? यूपी में पड़त है वही। अरे बड़कई जीजी, यूपी, यूपी। हाँ, हाँ, वही यूपी, यूपी। हाँ, तो बहिनी बताए जरूर कमेंट करके, ज्ञानपुर कहाँ परत है। अच्छा बहिनी, आपका नाम ले लीन जा। संध्या बहिनी हमेशा कंटिन्यू हमारा वीडियो देखती हैं, प्यारे प्यारे कमेंट करती हैं। पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद, संध्या बहिनी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। यही तना बहिनी हाथ जोड़ के प्रार्थना है मेरी कि यही तना सपोर्ट प्यार बनाए रखे बहिनी। ठीक है बहिनी, चलो बहिनी, फिर बुढ़िया कहीं बनाई दे सकपहिता नहीं, आपकी तिबारा फिर आई जाई। यह दिया खा मोटकनौ का, हम बैठी चौधराइन की नहीं बतलाती हैं। अब मोटकनौ का पलाकी कटी नहीं गए मोटकनौ, खवैया खाना हमका, तब तक तो हमें पेट में चूहा कूदत है। हाँ? देखा बहिनी, संध्या बहिनी, हम कहते रहन के बा बुढ़िया तीसरी बार में फिर आई जाई, के रहाई से नहीं न बहिनी। चलो बहिनी, बनाए ले नहीं तो फिर। ठीक बनाई सासू अम्मा, बनाई थे। पइया पई बहिनी से बतलाए लागे न है। संध्या बहिनी ज्ञानपुर वाली उनसे बतलाए लागे न है। ठीक है सासू अम्मा, बनाई थे।